सरपंच साहब सड़ गया, ओका बोला के छवाए ना पाया छान। सड़ गया, सड़ गया, चला कम से कम माटी होइ गया, गड्ढा भाटे के तो काम आइ अब। हाँ, ये करबे लाए, ओमा 1600 रुपये लाग रहा है। 1600 रुपये लाग रहा है, जब सड़ गया ना आए छावे, फोन करे तो हम का करी, हमें बतावा। रुका, हम बतावत ही। 96 96 85 85 76 76 50 50 42। 12 अंक नंबर लगावत है। अरे यार। का भा यार? एमा तो बैलेंस है ना, बताओ जी, आपके बैलेंस पर्याप्त नहीं है। अबकी 18,000 मोबाइल ले ले हैं। बता, बता। मोबाइलिया से का मतलब है? मोबाइलिया से का मतलब है? अरे यार, ये तो हम 30 दिन रिचार्ज कराए रहे एक महीना का। तो 28 दिन तो चले। अरे फरवरी में ना कराए रहे यार, कुछ जनते नहीं। तो फरवरी से नहीं मतलब है, 28 फरवरी होत के मतलब है कि 28 बतावत है। 28 फरवरी होत 28 दिन की ना? हाँ, तो वो 28 दिन तेरे का रिचार्ज होत है एक महीना का, समझे? अब बाकी 2 दिन कहाँ जात फिर? बाकी 2 दिन का होती, ओकर लाई लेते, मतलब जौन हियाँ तक रिचार्ज आवत है। एक काम करा, अपने केस लगावा तू। हम लगाओगा ना, हमारे के इतना पैसा फालतू ना है ना, समझे कि ना है? एक काम करा, तू ले ला 5 रुपये के लोन मंगाई ले। चाट के पानी पिए के? चाट के पानी नहीं पिए के, मंगाए के बतलाई ले, समझे कि ना? ज्यादा कानून जिन बोला करा ढेर। अच्छा, लोन ले ली? हाँ। लोन ना है यार, बाद में कटत हो, दिक्कत हो तो एक काम करा, आओ चला बताई दोगा। कहाँ? चल बे। कहाँ गया? क्या बात है, तो हम कहीं चला गया था तू। कहाँ एका ले ले लाठी साठी? देख के ना चल पाता, निचुआ में लख लेवा करा। नरोहवा फूट गया। घरा वाले हमारे का बताए, मन का ही लठिया, दो तीन लाठी दे दे, सोझिया गया सब जनी। खाली खाली बाल्टी धई देती। एका लइ जा मोहारे के लगे टांग दे। यहीं धरे रहत हैं। पानी भर के रखे के, खाली बाल्टी धई दे यहाँ। कौनो दिन आवे कबाड़ा सबाड़ा तो हम बेच जाओ, सही हो जाई का बची। आवा चला। है तेरी। का भा? यहीं धरे रही हैं, समझे, एक ही हुआं धरे हैं, तो एक ही हियाँ धरे हैं लाई के। कितना अपने घर में बाल्टी है, हम ना समझत ही यार। लेकिन तोहरे ना लाग हो, तोहरे ना पिरात हो, हम जानत ही। काहे? हमरे काहे ना पिराए? इतना तेज लाग के बताओ तो है ना पिरान हो। आज हमरे लोहे के बाल्टी लाग है। केथा के आई हो तो लोहन क्या? ई लोहा अटे ई? देखात ना का तोका? हैं? देखात ना का तोका? चिकनी मिट्टी आई। चिकनी मिट्टी है, बहुत अच्छा पहचाना था। कहाँ तू हमका लई चलता है? मारब ना, आवा चलबे। हाँ, तो इतना लठियो लई ले है। लठियो लई ले है। भाई। देखे बोलावत है, मार दे है लठिए से हमरे। का बा? ना बनौबे का यार? लइके घूमत है। बनावत ही साले, रुका रहा बे यार, देखत है तो बताई? सब ले लिया। हाँ, बोला, बतावा। ये दोनों साइकिल ले लेते, हाँ। जा कबाड़ी खिए बेच आउते। घंटा जाबी है। काहे ना जाबे यार, रिचार्ज डलावे के है यार, डलाए ले। रिचार्ज डलावे का, तोहरे केम डलावे का, का हमरे केम डलावे का है का? अपन लइ जा बेच ले। कह दे यार, कमवाई है। ना है। यार, हमरे शर्म लागत नहीं, लेके चला जाइत। तू आ शर्माते ना। अच्छा, काहे हमार तो इज्जत तो है ना का, तो ऐसे काम बतावत है तू? तो है कहाँ इज्जत ये है? नहीं तो है इज्जत ये है ना, तू लइ जा अपन बेचा, ई सब हम ले जा यार ये दोनों। ई सब हमरे गुरु ना सिखाए, यहाँ चला है बतावत, चली हम साइकिल बेची आया तू। अरे यार, बियाहे के साइकिल है। सही बियाहे के साइकिल है। हाँ भाई। देखा। तेल दे मुंडवा में हमरे। तो हियाँ का करता है? चला वीडियो ना बनौबे ना। वीडियो सीडियो कुछ ना बने, ते कहाँ बाटे ते? यहीं बाटे। अरे सारे तो मऊ जानते यहीं बाटे आए। हाँ। कहाँ, हाँ, तो दिखात ना है ना आजकल। अरे यहीं खेतवा में रहे। ये हमरे हम जाए हो ना पाऊ, समझे ना है। यार ले जा, बेच दे। मतलब तो इनका तो ये साइकिल तोरे बियाहवा के का आई? हाँ यार, चिन्ह गया। तो आगे डंडा न रहे चिन्हे में ना, मेहरारू साइकिल। अरे यार। हाँ, एक इंटर पास के रही, पाए रही। हट बे, साले ऊपर गिरावत है। बेकार है, ओका बेचे ले जाती, का चैन चढ़ावत है। सबने बियाह होइ जाए मेहरारू तो जान ला, जैसे लागत है गुलाब के फूल इज्जत होइ जान। यार, हाँ। रिंगा उंगा खत्म होइ गया। और साइकिल की कोनो इज्जत नहीं। अब ढेर नेता जिन बना, तुहूँ वैसे न है, हमका जिन बतावा। का हम वैसे नहीं? तोहरो सड़त यह जाए गाड़ी ओड़ी वैसे, पंचर यहाँ खड़ी है। के कहा था? पगलान है का? तो कुछ पता नहीं है। खड़ी करबे, बेचे ले जाते। फाट गया, मैं ज्यादा मूड खराब है, तुरंत बेचे जाबे? 10 रुपये दे दे, चला जाई। 10 रुपया? एको न देब। दे दे सारे 10 रुपया। दोनों ले जाए के है? हाँ, हम दोनों ले जाए, 10 दे। तू ले जा। बेच के अउबे तब देब, तोका बहिने दे दी हम। चला ठीक है, बेच के अब तो दे, हाँ। हाँ। का रे साले, रुक, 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 पहले रुक। तो पहले साइकिल खड़ी कर। ते वो दिना उनके मंगरू के माई गेहूँ लगी रहे पिसावे बिना ने। हाँ। सार नहीं के 30 किलो गेहूँ रहा, सार नहीं के 25 किलो का होते, बताइस है। 5 किलो बेच ले ना। 5 किलो सार के निकाल लीस है। अरे बेचब ना, मुड़े लाद के लइए, बेचब ना। कोनो भरोसा ना। रहे दे भाई, माँ साइकिल रहे दे, ले जाई। अरे यार, तो ऐसा एकदम ईमानदारी वाला काम करब यार। ना, ईमानदार ना है। जा भाई, तू रहे दे। यार, वीडियो खड़ी कर देना है, मैं मार देना, मैं फाट गया, मैं तो कहाँ रे? ए, रुक पहले। ये तो खड़ी कर दे। खड़ी कर पहले। अरे यार, जा तुहिन बेचिया, कुछ खर्चा बर्चा मिल जाए, बैलेंस डलावे के रहा। एक लाठी में ये खटकिरवा नचबे का जाने रे है। खाली जा बेचिया यार, और कबाड़ है, ढेर है। अरे मिल जाए 1000-1500। पगलान है का? बताओ तो, हम तो अब जाए ओकरे घरे, एक तो दो तीन ठे मतलब वो यहाँ यार, मेहरारू वहाँ देखिए, कहीं सब कबाड़ आए हैं बेचे, इतना बड़ा बड़ा होई के हम चली कबाड़ बेचे। तुहूँ शर्मात है का? नाहीं, हम ना शर्माई, बता, बता, है ना? अरे वो अहूँ के लिए आई जाए ना, तू रहबे तो पैसो ना ले पाए ज्यादा। हाँ, हम जाब ना। ना, तू रहे जा पर 200 धरे रहा, 200 हम देते, जौन तोरे घरे में हो बेच दे गाड़ी साइकिल पर। रुका भाई, देत ही। चला पहले भैंस छोड़ी, भैंस चरावे क्या भाई, नहीं तो कहता है भैंस को आवत ही है। कहाँ भैंस छोड़बे, पानी बुनियात है। बच्चा करे वाली है। का भा? अब भाई एक मारा भाई फाट गया बे। इहो शुरू कइ देगा। यह तो जिंदगी है, जिंदगानी है। जिंदगानी ना का, सुबेरे खात हैं, सब जात हैं हुआँ खेते मुँह। पगलान है का? ये कब भाई से जहाँ एक तू लेहे रहा, जैसी न दोस्ती हो रहे, उन्हों दोस्ती हो जाए। ऐसी ना होत दोस्ती। चार मनई से रगड़े लागत, चार मनई से लखे लागत है, हमहू पूछ ले। सब ज्यादा दोस्ती केमा होत जानता है, गांजा में होत है। इहो में होत है। अरे हे मना है यार। ते कहाँ पैम्प उम्प ले घूमत हबे? सही चला यार, भैंसे मिल ले यार, जानता है भैंस यार इतना। चला देख ले। ये तो यार कनवा मा बड़ा कलबलात है सार नहीं के कान के का। खूंत भरा होए ओमा। कहाँ है, मैं मुँह ते भरा होए बे? खूंत कहत ही तो मुँह इनका सुनाता है। और पांड़े, की हाल है? आय? देखे भड़के ने। ये बड़को भैंसो कोयर मांगता है, लाइक they ओकर। का कहे है? भैंसिया कोयर मांगत के लाइक they ओकर। तू भैंसिया कहे, भैंसो कहे तू? भैंस कहे यार। ओकर लायक कोयर देखात ही। ई भैंसिया मा देखा, वैसन हगत देखा। देखा, कैसन हगत ये देखा। लायक दवाई दे ओकर। ओकर पेट झरत है। समझे? अरे तो कोरावत यह पेट न झरे। चला, जल्दी चला। यह भी पनवा हो जियाइल है। हाँ, भैंसिया यार छोड़े 300 मिले तो ओकर रोज।